ढेरिया, अबहीं मने हम कोर्रे वैसे बैठा हन, और तोहरिया डर नाई लागत है, बिना मर्दे खवाए पियाए तू दूध घटकावती हो। ये हमेर तो बाबू ना बर्दाश्त होई हमरे। रुको बताइत है तुहा, रुको। गढ़े दी सुतारे तुहा, तोहार बोहनी होई जाए कि जौने बतकही तोहरे समझ में आ जा अच्छे। हमरे पहले मैं खाऊंगा फादिल दर्जी, तब तुमको खाना चाहिए। बताओ, मने भीतर मा बैठी दूध सटकाए रही हो, लाज शर्म सब धोई के पी लिए हो, तू यहाँ बैठे दूध घटकाए रही हो, हम हुआँ खेते मा मर रहा हन। नाही हो, कुछ खात पियत ना रहन, हुआँ खाली दूधवा पिया लाग रहन, खिरिया बनान तो जौन दूधवा बचा, कहन लाओ इतना पी ली। और मारी झूठे तू हवा उड़ाए डारत हो भला भाई। और एक बात खोल के तू सुन लियो, हमरे बाप पे हरदम ना चढ़ा करो का बताई देत हई। हमरे बाप पे चढ़े वाले वाले मनई हम तनिको पसंद होता नहीं। और नहीं तो जो हमरे रिस लाग जाई ना तो ठिकाई नहीं एको बात। ओ देखो, मने इतनी बड़ी बात कही, आय? फादिल दर्जी की धमकी? धमकी तो हम विधाता का नहीं सुनत तैयार हन, जे हम्मा बनाइन हन। हार का बर्दाश्त करब? आज बिना मार दिहे तो छोड़ब नहीं। ना, ना, ना। जब तक तोहरे ऊपर लाठी ना पड़ जाई, तब तक तोहरे समझ में ना आई कि हम कैसन मनई होई। पहले कूट देंगे, तब उसके बाद ही कोई बात होगी। बताओ, मने सारा दूध बैठ कर ही पी रही है। तुझको इतना समझ में नहीं आता है, गंदी औरत, कि मैं कितना ऐसा आदमी हूँ कि बिना नहाए मैं पानी नहीं पीता हूँ। और तू हियाँ बैठ के भीतर जुठार दी, ओकरे बाद भी तूने भीतर जूठा कर दिया। अब ना छोड़ तुहा। नहीं, नहीं, बीते 10 रोज से हम तहार बर्दाश्त करी था, ना होए आज होई जा दू दू हाथ। आओ देखी आज तोहरे कतना जांगर बा, दूध हम पीथे कि तू। का जानती हो, ऐसे तुहा अपने टकला से फोड़ दूंगा, हरवा हथियार का जरूरत ना है फादिल का। ई का हो तो काहे अपने मुड़वा लइका मारे हो? हाँ, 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 चोट लग जाई तो बयान हमरे होई जाई हमरे। पकड़ कैसे तोहर झोंटा खींच लिया, हम जौन कान के लगे चढ़ाए रहत हूँ हरदम चोटी। का जाना हम फादिल दर्जी, वही हमरे देहिया में निछान जंगरे जांगर भरा है। का जानती हो तू, खाली मांस हड्डी नाई, निछान कुल जंगरे भरा है तोहरे सस कतो। तुहा वाल मेहरारू का तो उठाए उठाए हम पटकब जैसे फुटबॉल। एक तो चोरी करी है, ऊपर से सीना जोरी। ना कहे चली यह घर मा, यह घर मा केवल मेरा चलेगा, मेरा चलेगा। फादिल दर्जी के अलावा यह घर मा कहूँ ना चले जी, ठीक है? खून की नदियां बहा दूंगा। बस, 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 इतने का कमी रही। हम गाँव में देसी जूडो कराटो सीखे रहन। बस, बस, अब देखो हम तहार का हाल करी था। आज तो तुहा हम छोटी को दूध ना याद दिला दिहन, तो हमहूँ असिल सलमान खान का बहिन नाई। तहार हम का हाल करब, खाली तू देखत जाओ। ऐसे हुमक दिया। इतनी बड़ी तहार हिम्मत, हाँ? तू हमरे ऊपर हाथ उठाइबो? अरे उठाओ से पहले 100 मर्तबा सोच लिया होते हो। अब परी है ऊपरा, लियो सांस, लियो सांस, हिम्मत हुआ। हमरे ऊपर हाथ उठाओ से पहले हमरे नैहरे तक तू पता कर लिए होते हम के होई, हाँ? क्यों नहीं छोड़त रहन, लटाई लटाई से मारत रहन। पहले थाह लगाए ले होते तब हमरे ऊपर हाथ उठाए होते। होई का मतलब भरक? अब जाओ, अब जाओ दोबारा वही खेते महिया। अब आज दिन भर तुहा हम पानी ना पूछबे का जाने रहो। अब उठो तू, अब उठो जाओ यहाँ से, अब होई गा तहार बुआ धर। अब पाई गो तू काम भरक। उठ के जाओ यहाँ से जाओ। ई का हो, ये तो हिलत डोलत नाई है। ई का दादा, ई का सास? अरे कहूँ और गम में तो नाई लाग गए। लागत है टाइट चड्ढी वड्ढी नाई पहने रहे। उठो हो, हे, उठ के जाओ। अरे दादा, ये ना होई का होगा? अरे दादा, अब का होई? लागत है कहूँ और गम में लाग गए, मर्दन के नाई लागे चाही। अरे ये वो तो कमीना है। अरे दादा, अब का करी हम? हाँ, हेलो, अम्मा। ठीक बा अम्मा, सब हाल चाल। ओ, झगड़ा होई गया रहा अम्मा आज थोड़े कहीं से। ठीक बा बहिनी, झगड़ा कल्ला कौन झगड़ा कल्ला, दोनों परानी मोल जाल करा था सबके। नवा नवा उमिर है बच्चा, अबहीं तोहरे लोग कैसे झगड़ा कल्ला हुआ करी। जैसे से खबीस होबो बच्चा, सब अपने अपने रास्ता फई जाबो। नाही अम्मा, यस है कि मार दिहन गर्दनवा के पीछा वहीं रे। हिलता डोलत नाही अम्मा, लागत है कहूँ गम में लाग जहाँ नाई लागे के रहा। अरे अम्मा, बिल्कुल हमें लागत बा ससुइयो नाई चलत बा रे। अरे अम्मा, का करी बाप, लागत बा कहूँ अड़गम में लाग गा कसी का। का? अरे मने मारी तो नाई डारू पहुना का तुम। देखो लाओ पानी वानी छिचकारो ई। जाओ बहिनी, जौन तुहे जूटो कराटा देसी सीख के गए रही तू। बहुत दुलारे रहे तहार बाप, तुहे बेटावा अस पालत रहे। बहुत बड़ी गलती वह कई दीन मार डारू पहुना कहिया तू। ये जाई का पानी वानी लाई के छिचकारो, का पता है भाई उठ जाए, जानियो। अब यस है अम्मा ना, एन्हे हम घिर्रा उर्रा के लइके जाई था, कैसे वही पिछवाड़वा के अलंगिया सुताए आई था। ओ, का पता है अब 2 घंटा में हुआ चेतन के आई जाए। अब का करी अम्मा, जौन होए के रहा तौन होए के, अब हम का करी रे अम्मा? मरी जाइए तनका हम लासिया का करब रे अम्मा? या बहिनी, ऐसा ना कहो दादा, मरे भी रहे ना। अरे अम्मा, ते कौनो मेर के टाल करी, आखिर मरे के बाद लासियो तो मरी हो जात है, कहाँ हम का करब? का बताई, का ना बताई, तुम्हें लई जा बहिनी, उठा वही खटियावा पर वलार दे भैया का, अब पानी लइके मुँह धो दियो, ऊपर छिचकार उचकार दियो। अब केहू टोला पड़ोसी है, अगर पूछिहैं उछिहैं तो कहि दियो कि वहीं गए रहे खेतवा गोड़त गोड़त बेहोश होके गिर गए रहे, घिर्रा के लाग खटिया सुताई दिए बाटी। अरे हाँ, कौनो मेर का अगर कहूँ चोट वोट लाग होई तो अढ़ाई बढ़ाई रहो, के जानी ना पावे तो ही खून है। अरे हमार अम्मा, अब हम का करी रे, अब तो कौनो सगरो टाल हम करही के परी, कौनो ना कौनो दिमाग लगाइबे करब। अब तो का जानी कुछ नीचवा पहिने रहे कि खाली पैंटिए भर कहूँ अड़गम में लाग गए। घबराओ ना तू, तू ही सयानी है यू। बिना तोहसे सेवा 24 घंटा कराई लिहे हम मानब नाई। फादिल दर्जी होई, फादिल दर्जी। अरे अम्मा धरे रिया, काट रिया, अब तो हैया खखान हमरे जो का परिन गा है। यही नाते इनसे एक दफा नाई, 100 दफा समझाए है कि बेसी हमसे ना बोलो, लेकिन बिना फादिल बोले इनके रहाइस नाई रहत। अरे हमार बहिनी, फादिल बोलत हैं तो यही नाते माई दादा फादिल नउवो धराए रहा हुइहैं। अच्छा अम्मा, रखना तो रखी, रख जाए, कौनो मेर का काज टाल करबे करी, का करी? हाँ तो जैसा बताए है वैसा कइ डारो बच्चा।